हेलो। अरे कहाँ हो यार? सोत हन यार भाई। ससुर। ओफो, चलबो ना यार, अयोध्या घूमे के प्लान रहा 2 दिन के ताईं। नाही यार, हमरे घर वाले मिनहा करते हैं, हम जाए ना पाउब। रखो। चले नहीं जाते जब सब हियाँ तेरी चिरौरी करत है तो? हियाँ दिन भर पहुड़न तो रहबो। नाही अम्मा, तुहें सबका नीक नहीं लागत बा, हम ना जाब। जाए के मन अपना नहीं ना, इल्जाम घर वालन पे लगावत है। चला नहीं जाते हो, चार मनई इंतजार करत हैं। चलो, सबही इतना कहत हैं, तो चला जाइत है। आइत बाटन भैया, सबही गाँव बहरे मिलो।